प्याज लो, आलू 100 के 4 किलो, 100 के 4 किलो, 100 के 4 किलो, आलू 100 के 4 किलो, प्याज 100 के 6 किलो, प्याज 100 के 6 किलो, कुंदरू 50 रुपया किलो, 50 रुपया किलो, कटहर 25 रुपया किलो, 25 रुपया किलो, 60 रुपया किलो घुइया, 60 रुपया किलो घुइया। दौड़त दौड़त थक गए, इतना चिल्लान है कि कोई गाहक आवा नाहीं है भइया। अब का करी, चली थे ये मोहल्ला से। तब भइया कुछ लिया हो। बात ऐसा कि अब हमार बोहनी नाई भा है। अरे कुछ बोहनी बट्टा कराई दियो, जियरा कहै तो, और नाही तो अब का कही। इतना महंगा सब्जी लगा है, तहार सब्जी के लेई? अरे चलो 4 आना हम घटाई देबे, रेट ले लियो। ना, 4 आना ना, तो बहुत महंगा सब्जी लगावत हो। चलो कोई बात नहीं, कटा। हाँ। ये सब्जी वाला बेईमान है, चलो भाग, अरे। चलो, बहुत महंगा बेचत है। अरे भइया, भाग जाबे। चलो बोहनी बट्टा नहीं गए, हमारे लड़के बच्चे वैसे भूखन प्यासन मर गई हैं, और का करी मेहरारू तो लातन मारी। अभी मजा आएगा ना भिड़ू।